देखत यहाँ बहिनी, पूरा बाही के बहिनी, दशहरिया अमवा एकदम बड़ा बड़ा होई गवा। आ जरा जाए बहिनी, हमार तो कहियो निगहिए नाय परी यहाँ पर। हाँ बहिनी, हम कहियो देखिन नाय पाइन कि एतना आम ओकरे फरा बा। नाय बहिनी, दू चार झपाटा तो हम जरूरे एके पेड़े मारे होइत। अरे बहिनी, जवन कहावतिया नाय कही बा कि भगवान दिए थे तो बहिनी छप्पर फाड़ के दिए थे। देखत ना हो बहिनी, आज भगवान हमका छप्पर फाड़ के आम दिखाई दिए हैं। एक बात बताई बहिनी, बड़ा दिन से हमार आम के गलका खाए के मन कहत रहा है। अब बहिनी, दशहरिया अमवा का गलका बहुत मस्त बनात है। अब बहिनी, न ज्यादा एमा चीनी ऊनी डारे के पड़े, न ज्यादा मर मसाला। अब बहिनी, एकदम बढ़िया चटपटा झक्कास गलका बनत है ये के दशहरिया में के। अब पिछली दइया बहिनी इतना नाय फरा रहा है ये अमवा, मुला बहिनी मतलब भर का तो फरे रहा। अब बहिनी, जौन हमार दोनों देवरनिया है लड़की तक नहीं भतार काटी, दोनों बहिनी पिछली साल लइके आई हमका आम तूरे खातिर। अब बहिनी, इतने में पुरबाही पहुँची गए। अब बहिनी, दोनों जनी भाग खड़ी भई, हमका अकेले छोड़ी के। हम दे बहिनी, पुरबाही भतार काटी हमका बहु मारे रही बहिनी, बहु। ई बहिनी आमे की जाती। अब के तो बहिनी दोनों जनी से झगड़ा होई गवा। हाँ, वह दू जनी अपनी राही, हम अपनी राही। जात रहन बहिनी अपने खेतवा में से चौरैया का साग खोटे। हाँ बहिनी, बहुत चौराई भय बा हमरे। मुला बहिनी, अब चौराई फौराई जाए अपनी ऐसी तैसी में। चलत हई बढ़िया एक टप भरी के आम तूरब दशहरी। अब बहिनी, ओकरे ऊपर से उहे चौराई के चार ठी फुनगी खोट के छितराई लेबै, केहू जानू न पाए। आ लइके जा बहिनी, बढ़िया काट के, धोई के, छील के, आ चटपटा बहिनी गलका आज हम बनाउब। देखत यह बहिनी, बतलाते बतलात हमरे मुँह में तो पानी आई के। अच्छा ये बहिनी, अगर पुरबाही देखाए परे कहूँ ना, तो बतावत ना जाऊ तोहरे सब जनी। बड़की जिज्जी तोहरे आम तूरे हैं। हाँ बहिनी, जा तोहरे सबका दू चार फाँकी गलका खवाई देई बनाई के। अब बहिनी, मौका मिला बा, चला जल्दी से चौका मारी लेई। हाँ, आम वाम तूर लेई बहिनी, तब बाद में बतलावा जाए। देखत या बहिनी, अरे झप्पा झप्पा एकदम लदा बा बहिनी अमवा। झूरे लदा बा, राम जाने बहिनी कहत है झूरे। पतिया तो बहिनी देखाई न पाता बा, या सफारा बा। हाँ? लावा तूर ले बहिनी। देखत है बहिनी, छह आम बहिनी एक्के साथे तूरी ले हैं। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला पुरबाही कै अमवा चोराई लिया जाए। पुरबाही कै अमवा चोराई लिया जाए। अरे तूरी तूरी गलका बनाई लिया जाए। अरे तूरी तूरी गलका बनाई लिया जाए। चला पुरबाही कै अमवा चोराई लिया जाए। आही रे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, ई का करत हऊ दादा? अरे बड़की जिज्जी, पुरबाही के अमवा कुल तूरी लेती हा तू? अरे मोरी बहिनी रे, एनन कहाँ से आई गई दादा? तूरा बड़की जिज्जी तूरा, हम तो जात हई पुरबाही से बताई दियब। आही रे मोरी मैया, अब का करी? बहुत चालाक यह बड़की जिज्जी, हमरे सबसे नाय बतायू, अकेला अकेला गांठत यह। अरे भतार काटियो, जब तोहरे सब जनी मुँहे से बोलतियो नाय, तो कैसे बोलाई तोहरे सबका? देखा बड़की जिज्जी, झगड़ा लड़ाई अपनी जगह बा, मुला चोरी डकैती अपनी जगह बा। हाँ बड़की जिज्जी, घर में चाहे जतनी झगड़ा हुए, मुला आम तूरे के बा, केहू का जामुन हिलावे के बा, केहू कटहर चोरावे के बा, यहाँ कुल में झगड़ा लड़ाई नाई लिए के बा। एकरे सबकी ताई तो दोस्ती पक्की बा जिज्जी अपने सबके। हाँ? मुला तो बड़की जिज्जी, तू हमरे सबके साथे बहुत बड़ा धोखा कई दिहू। हाँ, और का, एक्को दाई नाई सोची कि ला तंची ललकी दखिनाही का एक टोक गोहराई देई। तू का जानती है जिज्जी कि अकेले अकेले तुमका अमवा हमरे सब खाई दिए बे कुल। जात है यही लागे हम पुरबाही के बलाए के लेके आऊ। हाँ ललका जिज्जी, एकदम सही कहती हो। चला यही लागे पुरबाही का बतावा जाए, कहा जाए कि चला देखा अपने पियरे में है, कहा कुल यहाँ मोटकौ तूरी लेती हैं। हाँ? आहि रे दैया, अब का होए बहिनी? अरे नाही ललका दखिना बहिनी, ऐसे जिन करा। पुरबाही पकड़ ले तो हमका बहु मारे। अच्छा ये बड़की जिज्जी, रोवा ना, ये तो उपाय बाय। कौन उपाय बाय रे दखिनाही? अगर बड़की जिज्जी हमरे सबका आधा आधा आम बांटा, तो ना बताऊ। हाँ? देखत यह बहिनी, एन्हन भतार काटिन अपने चक्कर में है। का करी बहिनी, अब तो मनहिन के परे। चला ठीक बा, तोरा दू जनी बीना, हम हाली हाली तूरी, आधा आधा बांट लीन जाए। मंजूर बा हो ललका? हाँ, हाँ जिज्जी, मंजूर बा, मंजूर बा। हाँ जिज्जी, हमहू के मंजूर बा। चला फिर हम तूर तूर देखई, हाली हाली बीन के धरा। ले ललकी ले। दखिनाही टापा तो फरी गए। ये बड़की जिज्जी हो, वो ऊपरा बहुत बड़ा बड़ा बा, वोका तूरी ल्या। अरे हे, हे, के हा हो हमार कुल अमवा तूरी लेती है? अरे दादा रे दादा, ई तो पुरबाही आई है। अरे मोरी मैया रे, अब का करी बहिनी? अरे हे ललका जिज्जी, चल टोकरिया उठावा जाए और भाग लीन जाए अमवा लइके। अरे चला ललका जिज्जी, भागा जल्दी से। अरे मोरी मैया हो, अरे कहाँ भाग गया ये ललकी दखिनाही हमका छोड़ के? रही जा मोटका भतार काटो, पिछली दइया इतना खूने रहे तुमका, भुलाई गयो।